दुनिया के मनई आज 31 दिसंबर है, तो लइके मनई जात है गाँव घुमावे, कहूँ हनीमून, कहूँ कहूँ न कहूँ लइके जात है, कुछ न कुछ घुमावे। हमरे एक ठी पागल बा, का बताई, नदी गाड़ा सुनबो नाय करत। यहाँ नया साल बिहान है, नया साल के सब हार्दिक शुभकामनाएं करे, हम इनका टुनटुना बजावत देखाओ। काउ करी, जौन बताओ उहे करत जाई। बहिनी दीदी तोहरे सबके घरे की है मनसेधुआ हुई है ना, नून मरचा से कूच डारत जाओ, तब सुनिहैं नदी गाड़ो। आ केका आ भर डारती है इतना? तो इनके भर थई, कहाँ गए रहे? जब देखा तब तू ऐसे निकल लेबा। बिहान 1 जनवरी है, फर्स्ट दिन है, 2024 लागत बा। तो चला जहाँ कहा वहीं फूँक दी दोनों जने चल के। का फूँके के बा? कहाँ जवइया है? टूर पे जवइया है। टूर पे जवइया है। आज 10 दिन पहले ना बताए पाओ तो टूर पे। का तू है, तोहर दिमाग कौन गोबर घोरा बा? भैंसी के, वो कि बरधा के? ओए करियो बरधन खान बाटा, जैन एस के। और कुछ तो उहे करे के ना है ना, जब देखा तब इहे करब्या, चूतिया समझे हैं। दुनिया में मनई कान कहाँ कहाँ अपन मेहरा लड़के घुमावत है। कहाँ जवइया है? तोरे हड्डी मांस में। कहाँ बाकी हो तो बतावा। जाए के ना है ना? कहाँ जाबू? हनीमून। हनीमून जाती हैं, 8 साल बियाह है भाई, नए साल कहाँ जवइया है? नए साल पे टूर पे जवइया है, कहूँ घूमे, जहाँ देश के दीदी बहिनी मिली हैं, उन्हों से तोर के हाल चाल ले, उन्हों के देखब निक बेकार कैसे होत है उनके घरे। हाँ, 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 दीदी बहिनी मिली हैं। अरे, दीदी बहिनी मोहल्ला में कम है का? मोहल्ला में तो झगड़े सुनत सुनत कान पाकी जात है। दुनिया के तो मूवी देखे जात रहे। जात तो रहे ना एनिमल देखे, का जाए दी है? अरे नदी गाड़ू एनिमल देखबे त पैसा लागे कि मोहल्ला के एनिमल देख ले। तो जहाँ जाब तो पैसा ना लागे, टूर पे जाबू तो फ्री में चलबू। तो वहाँ परिवार सहित लेके चलते हैं ना। तो का परिवार सहित फिर फिल्म देखे ना लेके चली? नहीं, तो हम फिल्म देखे ना जाई। अरे हम मोरी बहिनी। एनिमल्स वाला ना देखे, हम मोहल्ला के झगड़ा देखे। हाँ, तो मोहल्ला के झगड़ा देखबू। का करी, मोहल्ला के झगड़ा सुने में बड़ा मजा आवत है। बड़ा मजा आवत बहुत है। इंटरेस्ट रखी थे वो बताई। आज दोनों प्राणी लड़ी त दुनिया देखत तब। वो तो दुनिया के रीत है यार, तमरो के एनिमल्स वाला देखत होए। हाँ, हाँ। और मुँह देखी। ओ, तो पंखा ही कहूँ के। का के उस कमजोर खासा रही का? गदही अस्त वहा, दिमाग हो गदहा बा। तो तू एनिमल से देखे जाते, तोहार खुदे एनिमल से इसके बा। एनिमल में गाँव बा जाना था तू? हाँ, वो ऊँटवा के देखे जात रहे हैं। या देखा। हाँ, ऊँटवा इसके अपना है। जो ठीक गिलसवा देख के लड़की वही नाचत है, गाना चलाए हैं शॉर्ट वीडियो में। हाँ। वही सी फिल्म हम बाऊ। अच्छा। हाँ, इतना देखबू तो कहबू, हाँ। तो बिहान हमार नया साल है। अरे, तू कहबू थिएटर का हो कि नहीं? हम बहुत दाएँ थिएटर गए है। लेकिन तोहार थिएटर में कई दाएँ पिटाई के है, तुहे ना पता बा? हमार कहाँ पिटाई? अब देख ले, तू ना जानते हो, अब देखा अपन काहे पब्लिक का ही झूठ बोलत है। कह दे, "हाँ, मारा गए है।" हाँ, लतियावा नान गए। लतियाव गए है, अपने मुँह, अपने सबूत, वाह, क्या बात है। आ, चला रिसोर्ट घुमा लाई। तू जा ना, देख, रिसोर्ट घूमे। हाँ, हाँ, चल बे, ले चला। बाटू तो नहाए जाएंगे वो स्विमिंग पूल में। मुँह देखी तो। इतनी बेइज्जती की हमार, तो हम तब ना बोले। काम के उस खराब बा का हमार? जात यहाँ से रिसोर्ट में नहाए। जा तू अपने माई घुमावा, हमें तो काऊ घुमावा। अच्छा, रिसोर्ट वाला कपड़ा खरीदे के पड़े कि यही कपड़ा में नहाए लेबू? नहीं, रिसोर्ट वाला कपड़ा लेके पड़े, जौन कसा कसा छोट छोट पहने पड़े ना मुंबई में। तो वो पानी भीजत ना है ना? तो काहे ना भीजत? मतलब तुरंत सुखाई जात है। तो उहे वाला नहीं था ना। अरे, जितना खर्चा करे से अच्छा बा, चला उतने में कहूँ खाए पिए आवा जाए। तोरे नदी गाड़ू 52 हाथ के जीभ बा, ऐसे ऐसे लबर लबर करे जाना था बस। का बनवत यहाँ? भूख लाग बा। माहुरे गांठ आज बनाऊ ना कुछ। जब देखा तब बनाए, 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 बनाए। आलू छोले जलते, आलू छोलबे? हाँ, छोलम। जा छोला। चुरवा तो पहले। हम चुरे के धरे है कुकर। ना विश्वास करे, दिखाई दी कहा। और तो आलू ये छोलबू जिंदगी वैसे लागत बा हमें। आलू इसके खुदे है, तो अब तो बैगन असिया चुरे दे पता लागे वही। तो चोखा मिलके खाई लेते हैं। तू आलू हो जाए, हम बैगन हो जाए। टमाटर वाले नाचत हैं। वो लड़की को टमाटर बनाए दे। हाँ। और मरचवा कहाँ से है? मरचवा केहू दीदी बहनी के चोराए लाऊ। बहुत पड़ोसी के होत ना, तो नहीं से मार लाऊ। तो बिहान अगर नया साल पे ना घुमा लेके गए ना, तो हम जौन मार मारब ना, जौन मार मारब, नदी गाड़ू ना, मार मार तो लार देब। हाँ भैया, हम डराई गए हैं, इतना ना सुनावा, चला जहाँ चले को। बतावा, तू तय करा, रखा ना, लेके चली तो बताओ। रिसोर्ट। रिसोर्ट चला? चला। चला, ठीक है। पक्का? पक्का। पब्लिक के आगे बोलत है। हाँ, हाँ। चला, डन? डन। ठीक हो बहनी, हम चलते तैयार हो। तो भैया बहनी आप लोग देखत जइहें, ऐसे हमरे घर एक थिएटर में जाए, हम इनका पीटे ही, तुम सब जा जा पीटत जाओ, हैं? अगर न लइके जइहें ना नए साल पे घुमावे, तो लक्का, लत्ता मुत्ता, लक्का, लक्का, लात, मुक्का, घूसा, जौने स्वागत के पाऊ, वही से नए साल के हार्दिक शुभकामनाएं देत जाऊ आप सब। अगर जेकरे घरे के पति न मनिए ना, जेकरे घरे के परिवार न समझिए, उनका बहुत मार मारत जाऊ। काहे से ठंडी में खाना बनावे बनावे तो सबका परेशान कइ देहे। मार न दी गाड़न का सबन के, जाए जरे फूके जाए।